मम्मी, ओए मम्मी! एक तो बुढ़िया पता नहीं कहाँ गुम हो गई है। अभी अपने मन का कुछ कर लेंगे तो कहेगी ऐसा कर दी, वैसा कर दी, ऐसा बना दी, वैसा बना दी। दिमाग का दही बना देती है सास। का पढ़त ही चाची, टोना? एक तो ये लड़की और दिमाग खराब किए रहती है, का पढ़त ही चाची, टोना। फिर पढ़िउ एक दाईं चाची टोना? नहीं, टोना नहीं पढ़ रहे हैं, जाओ दादी को बुला लाओ, पूछ लो क्या क्या बनेगा। पहिले हम्मे दई दियो चाची हमार खनवा जौन धरे हिउ। अरे दे देंगे, हम नहीं खा लेंगे बेटा, जाओ पहले दादी को बुला लाओ और पूछ लें हम कि क्या क्या बनेगा इस टाइम। आजी, आजी रे, जाइत है चाची, हम बोलाई के लइके आइत है आजी का। हाँ, हाँ, जाओ, जाओ। आजी, चाची बोलावत ही। एक तो हमारा नरक हो गई है, इसकी मम्मी चली गई है मायके और वहाँ मजा मार रही है और यहाँ हम अकेले करके मरें। ऊपर से सबसे ज्यादा ये खलता है कि अपने मन का करने ना पाओ। आवत ही चाची आजी। का पढ़त रही चाची, फिर से टोना? अरे तुम पढ़ना लिखना सीख लेती, वही टोना टोना खाली पढ़ी हो। का हो पतोह, का बोलायो है? ए, आ गई, झटके में बोलेंगी। देख रे आजी, चाची पढ़त ही टोना। अरे चुप रह रे, टोना टोना करे रहत है हरदम। हाँ, का बोलायो है? अरे यही पूछ रहे थे कि इस टाइम क्या बनेगा, आज तो गर्मी भी बहुत है। अरे बहुत गर्मी है तो केउ खाना नाहीं खाई? खाना सबे खाई है बच्चा। अरे बहुत गर्मी तुहैं लागत बा तो तहरी सहरी बना डारा और काव कही। अरे बड़की पतोहिया रही, दाल चावल रोटी सब्जी कुल बनावत रही, चाहे गर्मी हो चाहे जौन हुए, मारे डर के कह नाहीं सकत रही कि आज गर्मी लागत है। के आजी, हमार मम्मी? हमरे मम्मी का कहत हू बड़की पतोहिया? हे आजी, पतोहिया माने केकर पतोहिया नाम है? अरे पतोहिया माने है तोहार चाची और तोहार मम्मी। हे चाची, रहे दो, आज हम खाना बनाइब। अरे नहीं बेटा, तुम अभी छोटी हो, कहाँ से बनाओगी? जब बड़ी हो जाना तब बनाना। बड़ी होइ जइहैं, आने किहाँ बियाह गौन होइ जाई, चली जइहैं, बनावे करती हैं, नाहीं बैठी रहिहैं। कौन कहीं नाती हुआँ कि जिंदगी भर यहीं रहिहैं, अब पतोह लइहैं बनाई खवाई। हे आजी, हम बड़ी होइ जाब तो रोज हम खाना बनाइब, ना मम्मी का बनावे देब ना चाची का। अरे तुहैं नाहीं पता है बचवा, जब तू बनावे खाए लायक होबू ना तो अपने घरे दुआरे चली जाबू। अरे मने का कहत हिउ, तोहरी गर्मी लागी तो चली हम ही बनाई का आज? अरे नहीं नहीं, रहने दीजिए, आप क्या बनाएंगी? क्या क्या डाल देंगे तहरी में? अरे अब तू नाहीं जानत हो कि तहरी में काव काव परी? आय बच्चा। हे आजी, ऐसा हमरे मम्मी का कहत रही हू बच्चा, बच्चा माने आजी? अरे का कही दादा, अरे ई तो बहुत दोहरावत बा बतिया दादा, ई तो बहुत जानकार होइ गई। एकरे महतारी कब्बो नाहीं बच्चा उच्चा कहन, कहे हुई तो बेचारी बड़ी खुश होती। पता नहीं क्या बुढ़ी बरबरा रही है। का पढ़त ही आजी, टोना? अरे चुप रहो रे, तो का टोना टोना करे रहती, हम कुछ नहीं बरबराइत है और न टोना टानी पढ़ित है। अरे वो ठोना हिलावे देबे। तो गोभी रखा है, गोभी डाल दें, थोड़ा सा आलू डाल दें, थोड़ा सा वो रखा है शिमला मिर्च, उसको डाल देंगे, गाजर रखा है, गाजर काट कर डाल देंगे, यही सब डाल देंगे, वेजिटेबल टाइप का बना देंगे तहरी। ई का वेजिटेबल टाइप का तहरी होत है? अरे मिक्स वेजिटेबल डालकर तहरी बना देंगे, अच्छा लगेगा बिरयानी टाइप का। कभी बनाकर खिलाई नहीं थी दीदी क्या? अरे होशियार को, तू बड़े दूर का चली हो, सोचत हो कि उनके नाई गुण ढंग रहा कौनो चीज का, अपन नाव लूटा चाहत हो, तू नीक नीक बना खवावत हो। अरे ई ना जानो कि बड़की पतोहिया नाई गुनी रही, तू ही एक ठो आई हो। अरे वोका हम अपने मन का करे नाई देत रहन, अपने मन का कुछ डारे डूरे नाई देत रहन, हरदम रुकावट रहत रहा, हाथ बांधे रहत रहन वोकर। वो खाते पीते घर का हुआ वो। अरे मम्मी, कुल मिला जुला कर एक हफ्ता और हम हैं, उसके बाद दिन रख दिया गया है, अपने मायके चले जाएंगे, तो सोच रहे हैं कि अच्छा अच्छा आप लोगों को बनाकर खिला दें। अरे मम्मी, हम जाएंगे तो दीदी को बुला लेना, वरना आपको बहुत काम पड़ जाएगा, कैसे आप करेंगी? हमारा मन नहीं लगेगा जहाँ हम रहेंगे। अरे बुजरा होशियार का, मीठ बोला ना, चुप्पी नहीं हो, नाई मन लागी तो लिहे चला हमहू का। हे चाची, देखो आजी फिर पढ़ी टोना। एक दाई आजी पढ़ैली टोना, एक दाई चाची पढ़ैली टोना। हे चाची, हम जाए वाली है अपने मम्मी लगे। अरे तुम अपने मम्मी के पास जाने वाली हो तो हम भी अपने मम्मी के पास जाने वाले हैं। अरे कहिया जाथे रे निमकी, हम तो जानी नहीं पाए, तो अपने मम्मी लगे कहिया जाथे? मम्मी कहे रही फोनवा में पापा से कि निमकी का लई आओ, पापा लइके जइहैं। चली जा तू, तभी अच्छा है। का पढ़ी हो चाची, टोना? नहीं, कह रही थी कि बेटा तुम चली जाओगी तो और अच्छा नहीं लगेगा घर। हे चाची, अब हमरे एक ठो और बहिन आई जाई ना, हम दुई जनी होई जाब। अरे ना रे, बहिन बहिन ना मनाओ, तोरे भाई आई भाई। अरे मम्मी जी, चाहे बहिनी आए चाहे भाई आए, औलाद होगा, कहीं ईंट पाथर थोड़ी ना होगा। अरे दादा, हम कही था का कि ईंट पाथर होई? और सुनो, जौन तू कहियो है कि गोभी डार दियो, गोभी थोरे डारो, आधा फूल गोभी फ्रिज में उठा के धई दियो, भिन्नई तरकारी बन जाई। और शिमला मिर्च आधा डारियो और आधा टमाटर, बड़ा बड़ा टमाटर लइया बाटा, आधा डारियो, नहीं खट्टा हो जाई तहरिया। और मर मसाला तनी समझ के डारियो, हमरे गैस पकड़ लिया था। और तेल वेल थोरे डारियो, चकचकाए ना एकदम। अम्मा, ये अम्मा। आई थो छोटकी पतोह, देखी उजगरिया का बोलावत है। अरे रहने दीजिए मम्मी, अब आने की जरूरत नहीं है, अब मैं बना ले जाऊंगी जैसे जैसे आप बताई हैं। आई थो रे। अरे बुढ़िया अब दोबारा किचन में ना आती तो ठीक रहता, इसके आने से आधा मूड खराब हो जाता है। ताकने झांकने चली आती है हमेशा, क्या बना रही है क्या नहीं बना रही है बताओ। आधा फूल गोभी बचा दूं, आधा शिमला मिर्च, आधा टमाटर, गजब है, ऐसे करती थी बड़ी बहू के साथ। कुछ भी होए, बुढ़िया अब दोबारा ना आती किचन में तो ठीक रहता। का पढ़त ही चाची, टोना? अरे जाओ बेटा, जाओ, तुम जाओ, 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 तुम्हारे पापा आए हैं, जाओ देखो चॉकलेट लाए हैं। पापा? ये लड़की तो और परेशान कर दी है, का पढ़त ही चाची, टोना। हम तो सोच रहे हैं हमारा बच्चा जब तक होए हवाए उसके बाद ले जाएं शहर में रहें लेकर, नहीं तो ये सिखाएगी अपनी आदत, का पढ़त ही चाची, टोना। अरे, इसकी माँ इतनी चालू है कि जब हमारी शादी नहीं हुई थी तो यहाँ रहती थी, पूरा सब कुछ सह गह कर रहती थी, और जैसे मैं आई तुरंत चली गई मायके मौज करने। हे चाची, पापा आजी से कहत हैं कि लइ जा निमकी का इनके मम्मी लगे। अच्छा, यही सब राय सलाह हो रहा है? हाँ चाची। हे चाची हे, आजी कहा थी पापा से कि निमकी का ना लइ जाया, उनके नाना अइहैं तो भेज दिहा। तो पापा आजी का डांटत हैं कि बियाह भए 5 साल होइ गए और निमकी का लइके अबकी हम जाब। बाप रे बाप, 5 साल हो गया जेठानी की शादी हुए और अभी तक ये अपने ससुराल नहीं गए हैं, बताओ। अरे, हमारे हस्बैंड को तो नहीं रोक सकती हैं। वैसे थे ही ये गजब के थे, 5 साल तक ससुराल नहीं गए माँ के कहने पे, बताओ। अरे बस चले तो बुढ़िया हमारे हस्बैंड को भी सिखा पढ़ा दी, लेकिन वो होशियार हैं, वो इसके झांसे में नहीं आते हैं, वो खाली मीठा मीठा माँ से बोल देते हैं बस। मैं तो बहुत लकी थी, हमारे हस्बैंड कोई बात नहीं बताते हैं बूढ़ा टूढ़ा से। का पढ़त थी चाची, फिर से टोना? अरे नहीं नहीं, जाओ और सुन के आओ और क्या कह रही हैं दादी। अच्छा चाची। हे ऊपर वाले, चली आती जेठानी तो बड़ा अच्छा रहता, बनाती खिलाती हमको, उसके आते ही हम नखरा बना लेते कि मेरा पैर दर्द कर रहा, कमर दर्द कर रहा है। अरे जेठ जी से कह दूंगी कि दीदी को ले आइएगा, बड़ी याद आ रही है। क्या हुआ बेटा, क्या हुआ, क्या बातें हो रही है, क्या कह रही हैं दादी, पापा से क्या कह रही हैं? बताई चाची, आजी कहा थी ना पापा से कि लइ आयो निमकी के मम्मी का, तो पापा कहा थे वो ब्यूटी पार्लर सीखत ही, अभी नहीं आई है। अच्छा जाओ जाओ जाओ, और सुनाओ, और सुनाओ बेटा, अब क्या कह रही हैं, जाओ। अच्छा चाची। अरे बाप रे बाप, जेठनिया बड़ी होशियार हो गई है, अब नहीं आएगी। बताओ, अपना कैरियर बना रही है और मैं अपना समय बर्बाद कर रही हूँ सासू माँ के साथ रहकर। अरे का भाभी, खड़ी बाटियो? अरे सौकेरे बना वना डारो, के जाने लाइट कट जाए, आन्ही आवे वाला है। हे चाची, हे चाची, अबकी गए ना कि आजी और पापा का कौनो बात और सुन ली तो दोनों जने बतुआए भए रहे चाची। अरे करे तो सुनि का आइ के कुल बात बतावत है तो इहो कुल मेर होत है का? ई कुल आदत नाहीं नीक होय। अरे बिटिया हो, आने घरे जाए खाया बच्चा तू है। अरे कहो छोटकी पतोहा, मने बिटियावा दौड़ दौड़ जात रही, बतिया सुनि का तुहे बतावत रही, तो तुहे बिटिया के डांटे के चाही कि ई कुल गलत आदत है। निमकिया, ई कुल अब ना करे ने, बहुत मारब, ई कुल गंदी बात होय। अरे बुड्ढी, कहीं मेरी बिटिया थोड़ी ना है, जिसकी बिटिया है वो समझाए, मैं क्यों अच्छी चीज समझाऊं? अपने को समझाऊंगी। अम्मा, यह निमकी आही? हाँ, ये बाय, आओ, लइ जाओ। जा रे निमकिया, तोर पापा बुलावत है, जा। अबही नाई पापा लइ जइहैं मम्मी लगे आजी। अरे आओ बेटा, आओ, चॉकलेट ला है, अबही नाई लइ चलब, लेकिन जब लइ चलब तब चलेओ। निमकी, आओ। हे पापा, हम्मे हेरो, हे पापा, हम्मे हेरो। अरे यह कुल अखमोलवर ना ख्याल, देखो अपने चाची के पीछे लुकाई गए। अरे बड़ी मुरही बिटिया बाय। अरे हेर लिहन, जुतवा देखात है, चलो। भाई साहब, आपसे एक बात कहनी है। हाँ हाँ, बोलो बोलो, क्या कहना है? यही कह रहे हैं कि आप जा रहे हैं, हमारी तरफ से दीदी से कह दीजिएगा कि बहुत याद कर रही हैं ज्योति, और चली आएं, हम मिल लें, हम अपने मायके जाने वाले हैं, बड़ी याद आ रही है दीदी की। अरे अरे, वो तो अभी कह रही हैं कि अभी आएंगे ही नहीं, ब्यूटी पार्लर का कोर्स कर रही हैं, सीख रही हैं, तो अभी कह रही थी कि एकदम ट्रेंड हो जाएंगे तब आएंगे। अरे जाए जानू में जाए, मुझे कहना था कह दिए। देखो पापा, पढ़त ही चाची टोना। अरे नहीं बेटा, मैं कुछ नहीं कह रही हूँ, मैं यही कह रही हूँ कि बताओ, नहीं आएंगी दीदी? आओ निमकी, चलो बगीचा में घूम आई। भाई साहब, मेरी तरफ से एक बार कह दीजिएगा दीदी से। हाँ हाँ, ठीक है ठीक है, मैं कह दूंगा, ऐसी बात नहीं है। आओ निमकी। जाई आजी पापा के साथे बगिया में? हाँ हाँ, जाओ बच्चा जाओ, हमार नतिनिया बड़ी होशियारी, बिना पूछे कहूँ जात नाई। अरे बुढ़िया कभी मुहाती है, कभी डांटती है, दो धार में रहती है बुड्ढी। अरे छोटकी पतोहा, तोहरे आम वाम फरा है हो नइहरे? अरे फोन कइके अपने महतारी से पूछ लियो, अगर फरा होई तो कह दियो 10 किलो आम भेजवाई दिहैं, तोहरे पापा आवा वाला है, लइके चला अइहैं। अच्छा ठीक है, ठीक है मम्मी, पूछ लूंगी। अरे बड़की पतोहा से कहेन है, तोहर का महतारी बड़ी दुखइल रहाइली, उनके अध कपारी और कपारी पिराला उनके महतारी का, लेकिन वो तब्बो बेचारो उनके महतारी कह दिही कि हाँ हाँ हम बना दियब। ठीक है ठीक है, आप जाइए, हम खाना बनाएं और ले आएंगे आम, पापा से कह देंगे। झट से बना डारो, आन्ही आवे वाला है। बाप रे बाप, बुड्ढी बड़ी लालची है, यहाँ भी मांग ली, वहाँ भी मांग ली। अब बताओ, जेठानी की माता का तबीयत खराब रहता है, कपारी दर्द होता है उनका, सर दर्द होता है। बताओ, वो बेचारी इतना हिम्मत करके इनको अचार देने के लिए तैयार है, तब भी उसकी माँ का हाल चाल कभी नहीं पूछती है ये। बड़ी लालची है बुढ़िया। बताओ, सोच रही थी इतनी गर्मी है, मैगी वैगी बना दूंगी, छुट्टी हो जाएगी हमारी, अब चलूं मैं मरूं।